भैया के, तो खाना पीना बनवे लगिहैं, हमके ला खाना वाना बनाए के रख देई, बर्तन उर्तन माज देई, तो जाई अपने भैया के राखी बांधे सुबेरे मा। अरे मोटका जिज्जी, अपने नंदिया घरे खातिर का बनाती है? अरे ललका, पूड़ी बनाए, छोला बनाए, चावल बनाए, मछली फ्राई करे, उनके बनाए के रख देई। नहीं नंदिया घरे अइहैं राखी बांधे, तो का खइहैं? अब तो हमार माई का बनावे लगिहैं, ई खातिर उनके बनाए के रख देई। का नाम है, तो खाए पी ले सबके हैं। अरे ललका, तू ना जाबू का अपने भैया के राखी बांधे? अरे मोटका जिज्जी, का बताई तोका, जेकरे हम रखिया बांधे तो सऊदी में बाटेन, अरे अपने घरे में है, उनसे कोनो बोले चाला नाई बाटे, तो का जाई राखी बांधे? अरे ललका, तो का भाई बहन बोल चाला नाई बाटे, लेकिन ई तो भाई बहन के त्योहार बाटे राखी के, जा बांध आवा अपने भैया के राखी। अरे मोटका जिज्जी, अब तू कहा कि यहाँ जा बांध आवा, पता लग जाई, हमार जौन भौजइया है, वो बोलबे ना करे हमसे, तो का करबे हम, जाए नहीं के हुआँ। अच्छा ललका, उदास जिन हो, चला हमरे नैहर, हमरे साथे, हमरे भैया के राखी बांधी आवा जाए हम तू दुनो जनी। नाही मोटका जिज्जी, अब तोहरे साथे तोहरे नैहर चली, तो तोहार भैया भौजी अम्मा तोहार का सोचिहैं, कहिहैं अपने तो आई नहीं है, चार हाथ पगहा लेके आई बाटी, अब तोहका कपड़ा लत्ता देइहैं कि हमका कपड़ा लत्ता देइहैं? अरे नाही ललका, हमारे अम्मा, हमारे भैया भौजी कुछ ना कहिहैं, तो चला हमरे साथे, चला राखी बांध आवा हमरे भैया के। नाही मोटका जिज्जी, जा तू बांध आवा, हम ना जाबे। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। का भा बसंता? अरे मोटका जिज्जी, कहा तई पायल रखे हो का, हमका दे दिया तू। जात रहे नैहरे राखी बांधे अपने भैया के। अरे बसंता बहिनी, तोहार मनसेधू तो बम्बई कमात बाटे, तोका कौन पायल कमी भा बाटे? आ जब चाहा तब पायल खरीद लिया। आ देखत या हमरे झिंगू के पापा तो ये खेतन बारी में काम धाम करत हैं, वो तो बहरे कमाऊ नहीं जातेन, कहाँ से तोका हम पायल दे देई? अरे मोटका जिज्जी, बसंता का अबे तो हम कल ही देखे सोनरवा में पायल खरीद रही ही, कहाँ से इनका पायल के कमी होई गए? हाँ? अरे मोटका जिज्जी, हम तो ऐसे मजाक करत रहे तोसे। हमका कता कमी बाटे, अबे हम कल सोनरवा आए रहन पायल लेहे रहे। हम तो देखत रहे मोटका जिज्जी सबके मदद करत ही, अगर जौन चीज रहत है। अरे मोटका जिज्जी, चलती अपने भैया के रखिया बांधे, चला थोड़ा चला, महू चलता बाटे। अपने चच्चा को लिया चली, तोका रास्ता में छोड़ देबे। अरे नाही बसंता बहिनी, अबे हम ना कुछ खरीदे नाही बाटे, ना रखिया खरीदे, ना मिठाई खरीदे है, और संध्या के अपने भौजी खातिर साड़ी लेबे, लड़कियन के कपड़ा लेबे, तब जाब हम अपने भैया के राखी बांधे। अरे मोटका जिज्जी, तोरे भौजी के तोका साड़ी देते हैं कि तू जाती है भौजी के साड़ी दे? अरे बसंता बहिनी, तब का भवा, का भौजाई हमका साड़ी दे, का हम ना दे सकी अपने भौजाई साड़ी? अच्छा ठीक है मोटका जिज्जी, जब ना जाबू तो हम जात बाटे अपने भैया के राखी बांधे, नहीं बहुत देर होए। ठीक है बसंता बहिनी, जा बांध आ अपने भैया के राखी तू, नहीं तोका बहुत देर होए। अरे मोटका जिज्जी, देखा बसंतिया है गई अपने भैया के राखी बांधे, तू कै बजे जाबू राखी बांधे अपने भैया के? जा कहीं ललका, जाई पहले देखी सासू अम्मा कहाँ बाटी, पूछ ली तो फिर जाई। सासू अम्मा, ए सासू अम्मा, अब हम जात बाटे नैहरे अपने भैया के राखी बांधे। कहाँ है तू अपने हलबुलान तैयारी बाटू नैहरे जाए वाले राखी बांधे अपने भैया के? अबे हमारे बिटिया आई से नहीं, हमरे बेटवा के राखी नहीं बांधिस। अब तू पहले हलबुलान यहाँ नैहरे जाए के अब हाँ राखी बांधे अपने भैया के। अब गए तेरे अगली साल अपने भैया के राखी बांधे, जरूरी है तोरे भैया के राखी बांधे के? अब तो जाए के नहीं बाटे राखी वाखी बांधे। हमारे बिटिया आ गई है, ओकरे खातिर जा खाना वाना बनवा। अरे सासू अम्मा, हम खाना वाना बना के ढाल देहे बाटे, झाड़ू पोछा कर देहे बाटे, नंद रानी के कुछ करे के नाई बाटे, खाली निकाल के खाए के तेल बाटे बस, और सब काम हम कर दीन बाटे, तो जाता ही अपने नैहरे भैया के राखी बांधे। कहा तनी राखी ओखी बांधे जाए के नाई बाटे, गत रहू अगली सलिया राखी बांधे, जरूरी है हर साल राखी बांधे जाता भाई। अरे सासू अम्मा, नंदो रानी तो आई रही अपने भैया के राखी बांधे अगली सलिया, तो का करे अगली सलिया आवती बाटी राखी बांधे फिर? करे माई, भौजी सही तो कहत बाटी। का हम हर साल राखी बांधे जाइबे, तो का भौजी हर साल अपने नैहरे राखी बांधे ना जा सकती? करे माई, हमरे घरे तो हमारे नंद उंद आवत हियाँ अपने भैया के राखी बांधे, लेकिन तब हमारे बूढ़ा हमका भेज दी कि जा अपने भैया के राखी ओखी बांधे आवा। आ हम तो खाना पीना नहीं बनाई के आए। आ बड़का भौजी तो खाना पीना बनाई के जाती बाटी, तब काहे नहीं जा दे दिया उनका अपने नैहरे अपने भैया के राखी बांधे? तू सही कहा दिया बिटिया, हम के होई तो रोके वाली मोटका पतोहिया के कि अपने भैया के राखी जिन बांधा। जा मोटका पतोहिया, हमार बिटिया सही कहा दी बाटे, जा बांध आवा अपने भैया के राखी। जा मोटका पतोहिया, अब देर जिन करा, जा बांध आवा अपने भैया के राखी। ठीक है सासू अम्मा, जा तो बाटे अपने भैया के राखी बांधे हम। अरे बनवारी भैया, जा मोटका भौजी का राखी बंधवा ले आवा उनके नैहरे। अरे बहनी, हम उनके सारन खिया न जाब, घमंडिन खिया। रहे दिया नंदरानी, हम अकेले चली जावे। अरे मोटका भौजी, कैसे जाबू तू अकेले ये घामे में पैदल अपने भैया के राखी बांधे? अरे नंदरानी, हर साल तो हम अकेले जाई थे, कौन नई बात यह है, अब की चली जावे। जा फिर भौजी, देर जिन करा, जा अपने भैया के राखी बांध आवा। भैया मेरे राखी को बंधन को न भुलाना। बहना मेरी राखी को बंधन को न भुलाना। लिया दीदी, राखी के बंधाई अपन नेग लई लिया। अरे भैया, रहा दिया हमका नेग ओग दे क्या? नाही दीदी, तू नहीं हो राखी बांधे, ई खातिर हम खुद न चला जाए, हमके जाते अपने दीदी से राखी बंधा आवे। ले अपन नेग लई लिया। अच्छा लावा भैया, जब ना मनबा तो लावा दे दिया। ए मामा, मम्मी के पैसा दे या, हमहू के पैसा दे दे। अरे हमार कल्लू भैया, अपने मम्मी के साथे हमरे घरे आया, त जौन कहबे तोका हम बिसाई देबे। सही कहता मामा, तोरे घरे आउब तो हमका बिसाई देबा जौन कहबे। हाँ कल्लू भैया, सही कहत ही, हमरे घरे अउबे जौन कहबे बिसाई देब हम तोका। ठीक है मामा, फिर अपने मम्मी के लियाइ के अउबे तो अपने घरे, हमका एक पैंट बुशर्ट बिसाई दे, जूता बिसाई दे। करगिंडऊ नहीं के, तोका हमेशा पैंट बुशर्ट कम भरा, जूता है। मम्मी जइया वइया ना, मम्मी के पास टाइम वाइम नहीं बाटे जावे का मामा किहाँ तोहरे। अरे मम्मी, पूरे गांव में टहरे खातिर तोहरे टाइम रहत है, अब मामा खियाँ जाए के खातिर तो तोहरे टाइम नहीं बाटे। दखिनहा, ए दखिनहा। का बोलल का? कुछ ना दखिनहा, हमके मोटका दीदी गई अपने भैया के राखी बांधे नैहरे, हमके गई देखी दखिनहा गई नैहरे कि नाही अपने भैया के राखी बांधे। नाही ललका, हम ना गए नैहरे राखी बांधे, हमार भैया खुद ही नहीं आया हमसे राखी बंधवावे। आ ललका, तू नाही गए अपने नैहरे राखी बांधे? अरे दखिनहा, का बताई, हमरे एक भैया बाटे सऊदी में बाटे, जेकरे राखी बांधे रहे, एक दिन बाटे घर पर, उनसे हमसे बोले चाहे नहीं बाटे, ई खातिर हम ना गए राखी ओखी बांधे। अरे ललका, उदास जिन हुआ, जब नैहरे न जाबू राखी बांधे, तो ले हमरे भैया यहाँ बांध दिया। नाही दखिनहा, तोरे भाई कैसे राखी बांध, तोहर भाई का कहिए हमका? अरे दीदी, हम कुछ न कहबै, जैसे वो हमार दीदी वैसे तू हमार दीदी। लावा बांध दिया हमरे राखी। लावा भैया, जब इतना जरूरी करता है, तो लावा बांध दे। ले दीदी, बांध दिया। आज सबके खुशी के मारा साथे खाना खाए होए। हाँ भैया, सबके साथे में खाए होए। रखिया बांधला भैया, सावन आयो, रखिया के दिन भैया, बन को न भुलाना। कब से लखत बाटे, अबे बिटिया हमारे आई नाही। का रे माई, इतनी टाइम होइ गई, दीदी अबे राखी बांधे नहीं आई, हमका कामे जाए के बाटे। अरे बेटवा, कहिया साधन वाधन ना मिला होए, पैदल ही आवत होए तो। अरे तो माई, का जरूरत रही परेशान होए के, का कहथिन, जिन अउती अब की राखी बांधे हमरे। कब से तोका हम लखत बाटे, ये चलबा, ये चलबा लिया के हमरे भैया के राखी बांधब हम जल्दी से। आ तू अपने बहिनी के लखत बाटा, तोहर बहिनी वहिनी अइहे वइहे ना। अरे यार, काहे इतना परेशानी बाटू? आज जाए दिया हमरे दीदी का, चलत बाटे तोरे नैहरे तोका लिया के राखी बंधावे। हमका कामे पे जाए के बाटे, लेट होत बा। का जानी कब अइहे तोहर दीदी, कब लखत रहा तोहर दीदी का? अगली साल बांधे रही, अब की का जरूरत रही राखी ओखी बांधे का? हाँ, सही कहती बाटू। पता नहीं का दीदी परेशान होत ही, बार बार राखी हर साल बांधा जावत ही। माई रे, ये माई। आयो हमार बिटिया, हमारा बच्चा, आवा। आई गई मोटका, पता नहीं का जरूरत ज्यादा हर साल आवे के राखी बांधे। पतोहियो, ए पतोहियो, जा ले आवा हमरे बिटिया का पानी वानी, खाना वाना दिया। जानी बूढ़ा, हम खाना आ पानी लावे आवे न जाबे, जेके गर्ज होए अपन जाए खाए पी ले बनाई के। हम जात बाटे अपने नैहरे भैया के अपने राखी बांधे। आ जानी बूढ़ा, अगर तोके ज्यादा चिंता होए अपने बिटिया का, तो तू ही जाए के बना के खवाई दिया। अरे माई, ते नाहका परेशानी बाटे, हम बनाई खाए के तब आई यही। अब भैया के राखी बांध के अब तुरंत हम चली जाब, हम रहा वहाँ बना। मोटका, हम तो सोचे इतना बड़ा के बैग लेके आई बाटी, एक आध महीना टिकवइया बाटी, भले यहाँ चली जाए ना टिके। अरे बिटिया, अबे तो अउती न बाटू, कहा दिया हम राखी बांध के चली जाबे। अब आई यहाँ तो का दे दिन रहा तो जाऊ। नाही रे माई, जानती नहीं हमार बूढ़ा हमका कितना मया थी, एक कुछ हमरे बगैर राही ना कहती। हम बांध देते राखी भैया के, ओकरे बाद हम चली जाबे, रहा वहाँ बना। अरे तो बिटिया संझा होई गई बाटे, कैसे न जाबू तू पैदल आई? अरे माई, ते हमार चिंता जिन कर, हम चली जाबे। अच्छा ठीक है बिटिया, फिर टाइम से बांध दिया राखी अपने भैया के, तो टाइम से निकल जा घरे, फिर जा जोरे जोरे पहुँच जा। अरे माई, जब दीदी ना रही है तो का जबरदस्ती रोकत है? जेकर रोके के तो उ तो रोकते ही नहीं बा, हमका एको आखर कहते ना कि दीदी रुक जा। तो माई के कहे का होत है, हम रुकबे ना, हम अपने चले जाबे घरे राखी बांध के। दीदी बांध हमरे रखिया का खड़ी बाटे, हमका जाए के तोरे भौजी के नैहरे छोड़े, उन्हों के राखी बांधे के लखत यहाँ कब से, ऐसे हमका जाए के काम पे। इसे समझो ना रेशम के डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। लिया दीदी, 5-5 हजार का साड़ी बाटे, जौन तोका बरावे कोई बराई लिया हमसे। हाँ दीदी, ले लिया एक साड़ी। कबो जिंदगी में 5000 का साड़ी ना पहले होबो, 5000 में तो तू तीन चार साड़ी खरीद देते होबो। हाँ भौजी,